सब आया है। और दुलहिन भले अहा? हाँ, हाँ, भले ही। आए है, ये 3-4 दिन भवा। अच्छा। ये गए रहे अँखिया खुलावे। हाँ, गदेला सब भले अहा? हाँ, हाँ, सब भले अहा। रोकत रहे न, हमार जीव ना लाग, हम कहे हम जाब घरे भैया। अच्छा, अच्छा। हाँ। नाहीं, भले करे चला आया। और गदेले भले अहा? हाँ, हाँ, सब भले अहा। कहाँ, खेते में गए रहू का? हाँ, गए रहे बरसीन काटे। जात ही हम खेतवा में घूमे। हाँ, जा घूम आवा। चला, ठीक है। जा। वाह, दादा आइए, दादा आइए, दादा आइए। अरे, दादा, पलागी। अरे, खुश रहा, खुश रहा। दादा, पलागी। खुश रहा। का, कैसे हा तू सब? एकदम बढ़िया दादा। भले हा? कब आया? अरे, वही 3-4 दिन आए भैया। हाँ। बहुत ठंडी पड़त रही हुआँ, यहाँ आँखिया खुलावे गए रहे। वह हम कही कि गुलशन गोबरा वाला चश्मा लगाए। नहीं, बहुत शर्म लागत, लेकिन का करी, जो ना तो अब या जमा था एकदम तोहरे ऊपर। एकदम। डॉक्टरवा कहे बा कि एका कम से कम 15 दिन लगाया। हाँ। हाँ। हाँ, अब कहे यहाँ लगावे के परबे करे। और? ठीक है, रेवड़ी ओड़ी ना लाया? रेवड़ी नहीं, फेवड़ी, आजकल कहाँ रेवड़ी चलता है, के खात हैं? का गोलैया ले आए अरे, कुछ भी लाए ले, रहन जानता है, यहाँ नान नान लड़कियाँ हैं। अरे, ये सब खियाऊ बाबा, यही टेंशन काहे के लेता है? कुल खूब खात पियत जाए, चले घूमे, का करे यहाँ के से हमहू चला आया। अरे, दिना भे बैठे बैठे उबियाई जाए, तो संझा सवेरे कहीं तनी खेते बारी टहल लेई। हाँ, ठीक है। और तुहू सबे ढेर दिन मुलाकात भय भय रहा है, हम कहे चला सबसे मिल लीन जाए। नहीं, बढ़िया करा। तो और? ठीक है। चलते चलते खेते में घूम जाई। खेते चलबे का, वहीं बैठा जा, का खेते चलबे? हाँ। जैसे मन कहा। आवा, कुछ बेर बैठ ले, ओकर बाद चली। आवा। हाँ, आवा। तनी बेर चली थे, बहुत तनी के हम हो। थामी दादा। अरे का थम्भे बेटवा। हाँ। अरे दादा, ढेर दिन बाद आवा। अरे राम हो, अरे राम। और तो सब ठीक ठाक है ना? हाँ। का करत रहा हुआँ? अरे हुआँ हम का करत रहे, ये आँखिए खुलावे बरे गदेलवे बुलाए रहे हैं। हाँ। उहे चला गए रहे हैं। बड़ी ससिया फूले लागत है, दिन दूर से आए, हमारे ससिया फूले लागत है। हुआँ जब से गया सुधर के शरीर गया। ए, देखत ना है, ना? देहिया उहिया बन गई की। आ का कराई, इनका रहत रहा हुआँ। जिम उम जात रहा का? चुप रहते आ। अरे सब वहीं गदेले कहेन कि चला आवा बाबू, इहीं अँखिए खुला देई। हाँ। और वहीं अस्पताल में 3 दिन भर्ती किहे रहेन हैं। आ 3 दिन के बाद जौन अटे, ते इहे चश्मवा दइ देहेन। कहेन कि घामे ओमे में ज्यादा चिताया जिन। ए, हम कहे ससुर के नाती घामे में न चिताउब त कहाँ चिताउब? सही त हम डॉक्टरवा के बिगड़ गई। कहेन दादा गुस्सा नहीं करना। वो तुम इसको लगाओगे, तुम्हारा आँख का सुरक्षा होगा। हम कहे, "चला ठीक है, अपने भलेन के बरे कहात हा।" और का? कान क्या गंधात है हियाँ? चलते खेतवा में, चलते खेतवा में घूम आई तो। तई पकड़ तो भैया। छोड़ दे, चल लेबे। छोड़ दे, चलिए दादा हो। देखत है दादा, बहुत पीरा फुलाई गया है। अरे भैया, यह सब तो तनिक सेवरिये में टहल लेइत है तो नीक लागत है। दादा? हाँ? हुआँ ई सब देखे के ना मिलत होए। अरे, कमरा में बंद रहा, उ सब हमका बहुत खराब लागत रहा, उ बिया के चला आए। हाँ। तो तू सबे कुछ करत हा कि बस ऐसे घुमाइन होती है? करता ही। का करता है? दिहाड़ी जाइत करे। हाँ। हाँ। भले है। जानता है दादा? हाँ? 300 मिलत, चला जाइत जब खर्चा ना रहत। भले है बेटवा, फिर? यहीं बैठा, यहीं बैठा, बहुत हमरे थकाई लाग गए। बैठा फिर। अरे राम हो, अरे राम। दादा। हैं? बहुत थकाई लागत है, यह ससिया फूले लागत है। जा यार, सिलेंडर घर से ले आवा। का होए सिलेंडर? अरे, लगावा भी ना, सांस फूलती है। अरे यार, चलत कहीं ऐसे तनिक थकाई लाग जात है। दादा। हाँ? अपने जमाना क कुछ गीत गौनई, कुछ बात बतौते आ। अरे बात का बेटवा? हाँ। ही जान ल्या। हम सबे जब तोहरी सबे के ना रहे ना, तब हियाँ सेवारी में कुल बहुत ऊख बोई जाए। खूब चुराए के तोड़त रहा। आ तोड़तै रहे का, हम का है, आ केहू बोलत ना है रहा, केहू कहीं में एक दू ठी लैले चूहे बरे तो। पहले ढेर बोइन जात रही। बहुत बोए। आज सब अपने बिना बोवत हाँ। आजकल तो जाहे जेकरे दुआरे बैठा कराह चढ़ा रहा है, और गुड़ उतारा जात रहा है, बान्ही जात रहा है भेली, जेहिन के दुआरे पहुँचा, उहे जौन ते कहे, "ले पानी पिया।" ताजा ताजा, हाँ? हाँ। अब ले दी है बिस्कुट उहे। यहाँ लौंडे तय हुआँ बहुत दूरी है, कहाँ? हाँ दादा। बैठ, बैठ, बैठ। हाँ, बैठ। ई केकरे घरे के लौंडा या, हम कम चीन्हत है। परदेस तो कतो रहत रहे ना? हाँ, परदेस रहत रहे हम। तबै तो ई कहाँ आवत रहा हिंगे। अरे, अनहु 10 दिन भा। हाँ। हौ का? ठंडी में तुहू चला आया। का करी दादा? भले है बेटवा। का करबे, 4 दिन के जिंदगी या। हम सबे पहले बहुत सोर्रा ओर्रा खेली। आ तू सबे जनते न होबे सोर्रा। जनबे नहीं करी सोर्रा। का बा सोर्रा? ऐसे, ऐसे खींचा जाए चौखंडा लाइन, फिर ओहमा चोरघी बनाए। हाँ। ओहमा जब सब गोइयाँ इकट्ठा हो जाए, तब जाके बोल दें, "बोल गोइयाँ सोर्रा।" सोर्रा। तू सबे का जनबे, ओका बरे करेजा चाही खेले बरे। उ जब पटुल पे दौड़े लागे, हाँफे लागे। का चाही खेले बिना? उ ऐसे लाइन बनाई जात रही। कान निकाल कहा, ओकरे बिना उ चाही। पटुल? करेजा। हाँ, हाँ, करेजा मतलब दम होइ चाही। हमरे सबके अंदर ना आया है उ चीज। अरे, अब तू सबे इहे नवा नवा त का बा, चाउमीन फाउमीन इहे सब खात है ज्यादा तू सबे। सही कहा था। समझा? करेजा हेराई जे का सब खाए सा। आई खतम हो जात पागल भा, मैदा के सब चीजिया बनी है। हाँ। और का? त बजड़ी जोन्हरी हम सबे खात रहे, महुआ का लाटा खाई, एक एक मुट्ठी जेबी में भर ले। तब लोहा करे है शरीर। आओ, ई सब तबै के आ बनी है बेटवा। दादा कुछ सुना देते हैं। अरे का सुनाई तोहका सबे का? अरे कुछ भी सुना दे पुराने जमाना वाली। हाँ, नहीं फिर चला जाबे अब हम हाँ। बाहर तो फिर। कतो न जाब अब, हम कहे हम न, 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 हम अउबे न करब। और चार दिन जाया। अच्छा चला ठीक है, एक ठी सुनावत है तोहका, ठीक से बैठ जा। हाँ। एक ठी बहुत पुरान, तब पुरनिये गावत रहेन हैं। हाँ। बहुत बढ़िया, तोहका सबे हम सुनाई देत है। थे एक दिन हम गइले जवनपुरा बचवा, संजोग ऐसे बन गया। पहिले पहिले ट्रेन के देखे तब दिमाग चक्कर कइ गया। 1.75 रुपया खर्च कीन, 2 अंगुर के कागज पावा, ओह कैती गाड़ी लाग रहे पुल पार कीन जल्दी आवा। एक डिब्बा का हम दाब दीन, वो चदरा ओढ़े उलट परी, हम जाना लंबी ई गठरी, लातन के हमरे मार परी, सब कहेन बड़े चूंगा बाट्या। कइयो स्टेशन पार कीन तो जवनपुरा का पहुँच गए, जब ज्यादा देखे चहल पहल तुरते डिब्बा से उतर गए। आए? दुई जने रोड पा जात रहैं, समय बतौना हाथे मा, दाढ़ी मोछा सब साफ रहै, कपड़ा से गटई कसी रहै। हम कहा कि बाबू के मर गया? तब कहेन कि ई तो टाई या, हम जाना दाग देहे के ओके, तब कहेन बड़े चोंगा बाट्या। एक अतर की दुकानी हम गए, एक शीशी का हम खोल दीन, मूड़े देही पोतै लागे, जब ज्यादा हमका महक मिली तब अंगुरी से चाटै लागे। तब उ कहिस कि काहे का खोल्या, हम कहा बानगी लेत ही, लेत्या ना हे या मूंद दीन, तब कहेन बड़े चोंगा बाट्या। गइले सोनारे की दुकान, ई करन फूल हमरे आटै, असली नकली ठीक बतावा, एकर दाम कतिक बाटै? कहे 13 रुपया एक चवन्नी, अधिक नफा हम ना खाबै। 13 रुपया एक चवन्नी दीन तो करन फूल का हम पावा। जौनपुर से गाड़ी पकड़ लीन तो प्रतापगढ़ का हम आवा। प्रतापगढ़ से एक्का पकड़ लीन तो डंगरी का हम उतर गए। हुआँ से पैदर दाब दीन तो चौबेपुर का हम आवा। तब कहे मेहररुओ देखा गोटा या कि चांदी या, तब कहीं कि सब में गिलट है, सब कहिन बड़े चोंगा बाट्या। ई सब पहिले गाना चलत रहे। बहुत बढ़िया। ई गाना रहा, हम सोची आपन बीती हाल बतावत हा। अरे, वैसे तब कहवैया कहत रहे न, अपने बीती समझा, ऐसे तब हाँ। केहू के बीती रही तबे तो वे कहेन, तब मनई ऐसे रहत रहेन, तब ऐसे कहावत कहाँ, चार जने बैठे जहाँ बुढ़वा जवान, तब लड़किया ओरकिया बैठे ऐसे बुढ़वन के लगे। तोहरे सबे, तू सबे अगर जैसे बूढ़ पुरनिया के लगे बैठब्या, तब जौन आटे तोहका सबे को आपन बीती बतइहैं, कैसे बीती रही। तब चोर डाकू आवे, गाँव में मनई सब इकट्ठा होइ जाए। दादा। हैं? तुहूँ लूटे उटे जात रहे कि ना हो जमाना में? चुप रहत्या, पागल भा। काहे? अरे, हमरे दादा हरे रहेन, सबे जौन ते लकवाए। अब जमाना बा कि देखत हा, सब दुआरेन ओलरा बैठा हाँ। हाँ। अब आजकल का लड़कियन हाँ, बेटौना यहाँ, वो सब घरे में सोवत है। हाँ। तब केउ जान ही ना पावत रहा हा। कब लूट लेत रहे ना? बक। तो? अरे, तब के जमाना में जौन ते सब बाहरे रहा। तब बहुत, मतलब, शरम रहती रही ही, ससुरारी ना जात रहेन हैं। कम से कम ई तू मान के चला, एक आध लड़किया दुई गदेला के बाप होइ जाए, तब कतो ससुरारी जाए। अच्छा, हम सोची ससुरारी वाले खुद आवत रहन चल के। बक, आ जैसे बाप रहे, बड़वार भाई रहे, देवर रहे, जैसे छोट भाई रहे, तो वो जाए लिया आवे दुलहिन। हाँ, अरे बहुत शरमाए। अरे बतावा, हम खुदे, कम से कम हमरे एक, दुई, हाँ, दुई गदेला होइ गएन है। ओकरे बाद फिर का कहत ही, ससुरारी में हमरे बियाह परा, तब सब बहुत जबरदस्ती कहेन, तो भात खाए के बुलाए रहेन, तो उही में गए हैं। और ओस जावा ओवा ना जात रहा। प्रण ले रहा का? प्रण नहीं। के का? दादा? अरे यार, एक नंबर मोबाइल कहाँ पाया? गदेलवा अबकी दाई देहेन है, कहेन दादा, एका ले रहबे, गौनई ओनई हम आवत है। हाँ, हाँ। वहीं से हम कहे, हम एमा कैसे पैसा वैसा हम ना डाल पाउब। उठा लेता फोन ओन कि ना? हाँ, ऐसे सरकाइ दिया। हाँ। हाँ, जौन उ फोनवा के ना बना रहत है, उहे ऐसे सरकाइ दिया बस। अच्छा दादा, पढ़े वहा कुछ कि ना? आए हो। इंग्लिश उंग्लिश आवत है? आए, हम मिडिल पढ़े ही। मिडिल? मिडिल। हाँ। का दादा, मिडिल? आए ले, ये तू सबे ना, मिडिल, अठाएक मिडिल कहा थी। अच्छा। हाँ, हम ओह जमाना में मिडिल कहे रहे हैं। अठाएक बहुत महत्व रही हुए दादा तब के। आए सब बियाह होइ जात रहा उहे रे, मार्कशीट दिखाए की। बियाह तब हमारा ना होत रहा है। हाँ। तब पढ़ाई लिखे की बात ना रही, तब तो बियाह केहू देख ताक के, हमरे बियाह होत हम थोड़ी गए रहे देखे। उहे मार्कशीट दे दे बस। बक। तो? मतलब देखा ताकी तब ना होत रही ही। अच्छा, हम सोची उहे अठाएक मार्कशीट लागत रही। हाँ, हाँ, अब तू सबे कहबे लड़की दिखाओ, लड़की दिखाओ। हैं? पहले का कहत रहन, लड़का दिखाओ। ना, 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 आवे, लड़किया देखे आवे, त यह गोदी से डंडा से ऐसे नाप ले। हाँ। इतना बड़ा लड़का बा, तो वही हिसाब से जौन ते लड़की ओसी तनिक छोट रहा है, बस। हम खुदे ना देखे के रहे हैं। अरे, तब बहुत ही, केहू कहि दे, मजाल रहा है बाप के सामने, केहू एक तरह कहि दे कि हम जाब दुलहिन देखे। पहले सब डरात रहन महतारी बाप। अरे, डरात रहन, कुछ लाज शरम रही, विश्वास रहा महतारी बाप के ऊपर। अरे, अब का ना है का? अरे बा, अब, लेकिन अब कहत ही हम बिना देखे, लेकिन का करें, जमाना के हिसाब से भैया भले है, हम तो कही था। काहे बरे के बाद में महतारी बाप को तो अब तब रहा है तो ये कहाँ लिया तू हिंत गर है, कह के आया। औ का? हैं? महतारी बाप दोषी होत रहेन हैं। फोन ओन आवत कि ना है पा? आवत है, नहीं गदेलवे करत हैं तो हाँ, बतला उतला लीत है। और गौनई ओनई कबो सुने के मन कहिस बिरहा उरहा। नेट ओट भराए रहत है, हाँ? हैं? नेट ओट है? ई मनई डाल देत हैं पैसा हुआं से। हम कुछ ना करित। हमसे मतलब है सिर्फ एमा गाना सुना, बिरहा उरहा एमा हमका वो एक बिरहा बहुत मजा आवत है। ई सुनावा तनी अपना। जौन गाए हैं। अरे झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराई हो, झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराई हो, झकोरा मारे झुलनी। तब के ई सब गाना रहे, ये नीक सब लागत। सुनता हो हाय। इहे सब हमका आए, अब तो आजकल तो कतो नेवते हकारी चला जा, डीजे तो कावाई चला बा, जो मार लादे रहत हैं। हाँ, डीजे ना आता। जीपिया उपिया मार लादे रहत हैं। अब अगली खड़ा होइ गया तो धक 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 करत है। डांस कराइन के न होया, बाजा अरे मारा, उ बहुत कनवा क पर्दा फाट जाए। इहे का जनी का बा, तो कवा लंदन से लाएंगे, मार उही नाचत हैं सब। हाँ। उ लगावेलू लिपस्टिक, त का, हाँ, दादा। बतावा, इतना फूहर पातर गाना गाँव में बजावत हैं। हाँ। हैं? सेवारी में बजावे लग जाए तब। अरे सेवारी में ना, ऐसा बजवाइन के न चाही, सही पूछत हो, समझा? तो कैसे तो तू वह दिहाड़ी करत है? हाँ, जाइत हफ्ता में एक दो दिन खर्चा भरे को, फिर उड़ीद खाए। अरे रोज कमावा करा बेटवा, एस जिन करा। का रे लौंडे, तय का करते? हमहू दादा दिहाड़ी करीत, का करी? हाँ। हाँ, बहिन। तू हो? हम तो दादा बम्बई में रही थे। अच्छा, चलो भले। तू बचई? हमहू बाहर रही थे, हरियाणा में। चला, ये सब बाहर रहते, तू दुइ जने रोज जावा करा। देखा, आज बा तो आज बात उहे ई ना कि खाए ले उहे, भियानक जोग लगाए रहा। एका हमार सीख या एका समझ ल्या। बियाह हुआ हो या फिर लगातार जाई। अरे, अब जब उहे हाल यह भियान जब आए ना, सेंधुर टिकुली जब मांगे, लाली लिपिट्टी पाउडर वाउडर ना। यही बिना त ना जाता ही, खर्चवे ना आवा उतनी। जब आई जइहें डेली जाब आराम से। अच्छा, ई बात गया। और लौंडे, गोहूँ वहूँ भले आए, बोई देहे है? हाँ, बोई दिन दादा। हाँ। हाँ, गोहूँ वहूँ बोई दिन नहीं की। जाम गया, बड़ा बड़ा हो गया, इतना बड़ा बड़ा। अरे, अब उतने बड़ा सबके बा का तो है, और बाढ़ जाए का? नहीं दादा, कहाँ बाढ़ जाए? उहे सथुआ बोवे गवा है। चला, ऐसा पालव परा है, बिचुआ में कहा थी बहुत ठंडी रही, हम ना आए रहे तो ना। आलू सालू जर गए दादा। जर गए मटर उटर, हुआँ अच्छा ना होए ना। कहाँ? वहीं जहाँ। अरे, सहरवा में थोड़ी बोवा है। नाही, ठंडिया हुआँ ना पड़त होए। अरे, ठंडी हमू बा, एक थी पंजाब कही थी। हाँ। बहुत ठंडी बा, बोला जिन। नहातो न रहा होबे, हमका लागत। चुप रहो, हम पानी गरमाए के रोज नहात रहे, गदेलवे बाटेन पानी तो फिर का, ओका नहाब थोड़ी कहत है, ठंडा पानी से नहा। मतलब लखत है, यही ठंडी हम निमुट जाई का? का मतलब, वो भा नहाए। अच्छा। आज शाम की भरा, अगले दिन नहा सुबेरे, तब माना जाए। चली जाए। चलबे दादा? आ का करिए, देखत हाथ हुआ त है। घरे चलबे? अब और कहाँ जवइये रहे? चला फिर चला जाए। चल मोबाइल वो धइ ले। उठावे कोई दादा? अरे तनी ऐसे पकड़ ले, खड़ा हो जाबे। अरे राम हो, बड़ी विपत्ति है ही बुढ़ाई में भैया। हाँ। सब दिन तो बीत ही जाए। पेंशनिया आवत है कि ना? चली इलाहाबाद नहाए आई, पेंशनिया आई गया, चली निकलवाई की। आवत क्या है, चल पागलू नहीं के। चला फिर दादा। ले ले हो।